यार, 6 बज गए, लड़के अब आए नहीं। ऐसे कोचिंग चले, कई दिन तक चले? अच्छा, हमको सिखा रिया है? गुरुजी, चुम्मा चाटी। हाँ, चुम्मा चाटी? अरे वही गुरुजी, पा लागी। यस बोल न बे। चुम्मा चाटी, बैठ। चल अच्छा, बैठ, बैठ। आराम से, तोड़ देबा का? फीस तब 3 महीना से ना दिए है। बैठा इतना रुआब से, आउबा स्कूल जौन बा 6:30 बजे। पापा देहे रहन तो गुरुजी। पापा दिए रहे? चला ओका हम देख लेब लिस्टिया। और सब कहाँ गए? ठेका ले का गुरुजी हम सब जने के? ठेका ना लिए, फीसिया तोहन माफ करे है ने। सब 100 ले, तहार 50 कितना बरे ले थी। जोने तू लड़का दा हमारी। मेहरारू है का लड़के दे तो का? अरे यार, विद्यार्थी, विद्यार्थी। तो अच्छा है गुरुजी, तबे से बोले ने गुरुजी। हाँ। आवत हैं गुरुजी। आवत हैं? हाँ। गुरुजी, गुरुजी, पापा लागी। पापा लागी? नहीं गुरुजी, पा लागी। अच्छा, अच्छा, खुश रहा, खुश रहा। चला, बैठा, बैठा, बैठा। और सब कहाँ हैं? और सब गुरुजी आवत हैं। गुरुजी प्रणाम। अरे खुश रहा बचवा, खुश रहा विजय। अबहीं तू पहुँचा, तहरे के इंतजार होत रहा। हम तो गुरुजी चला रहे पहिले से। हाँ। लेकिन रस्तवा में ना बहिर खाए लगा रहे, फिर लेट हो गई। बहिरिया लइ आई है पकीला। लिहे त रहे गुरुजी आप बिना। हाँ। लेकिन और लड़कियां मिले, नोहन दे दिए, चूक गई कुल। अच्छा, अच्छा, बैठ। गुरुजी देखा है का? देख ले गुरुजी का। गुरुजी हम का करें गुरुजी, ऐसे आवत रहे, स्लिप खा गिर गए, हम कुछ करबो ना किए। गुरुजी हम स्लिप खाए, कुर्सी गलत स्लिप। काम नहीं, कुर्सी रखा। नहीं गुरुजी, हम का रखी? ये अपने से गिरे, हम का रखी? भले गिरे सरवा, भले। देख ले गुरुजी, देख ले, देख ले। नहीं गुरुजी, ई सरवा मारे रहा है, भाई देख रखी तोरे के मार देख रहा है। बैठ, ई खुदे दूसरे खियाँ तोरत है, वहीं रास्ता में तोरत रहा, वहीं बतावत। अच्छा बैठ, बैठ, बैठ जा। हमारा पूरा अंगा खराब हो गया। अंगा इनकरे हियाँ पहुँचाई दिया धोवे बरे। काल कहाँ तक पहुँचा रहे हम लोग? अरे गुरुजी, जंघई जात रहे, मियाँ पूरा तक पहुँचे हैं, चल गुरुजी, एक ट्रक लड़ गई। वही ट्रक लड़ गई गुरुजी, तब घरे लौटे के पड़ी गुरुजी, इलाहाबाद ना जाए पड़े। काल कहाँ तक रहे हम लोग? कहाँ तक रहे? कहाँ तक पढ़ाए रहे? मियाँ पूरा तक गा रहे गुरुजी। कहाँ तक पढ़ाए रहे, ओका पूछत हन गुरुजी। अच्छा, ई बात है, तो हे पढ़ाए रहे नु। छोटका ऊ, बड़का ऊ? नहीं, ऊ पढ़ाए रहे हैं। का ऊ पढ़ाए रहे? अरे, काकाहरा। गुरुजी, पाला की। खुश रहा, खुश रहा। और गुरुजी, कोचिंग चालू होई का? काई बजत बे? हाँ? देखा। 7 बजे वाला बा। कै बजे कोचिंग है? 6 बजे के। कै बजे आवत है? 7 बजे। अब ऐसे ही कोचिंग चले त हम कई दिन 1 घंटा पहले तो आए है। बैठ, बैठ। गुरुजी, खोल दी? का खोलबा? अरे गुरुजी, कपिया। हाँ। खोल। कपिया। अरे जी, ते रोटी कैसन करके? लखा बना रहा है वो घरा। वो देखो ना, जो गुरुजी बताएंगे। यार, चुगल खुरवा यार। ए गुरुजी, देखा का ले आए सब? ना गुरुजी, यहाँ कापी निकाला। मुर्गा रोटी ले आए हैं इसमें। नहीं, कापी निकाला। ना, एक रोटी तोका दे दे, एक रोटी ये दे दे गुरुजी। चुप नालायक नहीं। सब लोग कीप साइलेंट और अपना अपना सब किताब निकाल लीजिए, जो कल पढ़ाए थे उसको थोड़ा दोहरा लीजिए 5 मिनट। Yes sir. ठीक गुरुजी। फल है भी, फल है। सवाल ये नहीं, तू देख के रही। नहीं, अच्छा, अच्छा। बहुत ले ले। नहीं, वो सर मत दे, सर बहुत ड्रामा बा। क्या होता है क्या? संदीप। हाँ गुरुजी। याद होई के बा? ना गुरुजी, नींद लागत बा, कल रात भर ऑर्केस्ट्रा देखे रहे गुरुजी। अरे गुरुजी, जौन जौन डांस होता है गुरुजी, बड़ा भारी। हाँ यार। कौन कौन डांस होता है? अरे गुरुजी, बताए थे गुरुजी, मारे लेंगे आप। बताइए। गुरुजी, इनका देखा गंधात हमरे नुकुरवा के लगा दी है। अरे गुरुजी, गुरुजी, बहुत है गंधात, गुरुजी, यहाँ अरे, तुम बहुत नालायक हो, तुम अरे गुरुजी, सही से बैठो। गुरुजी, गोन गोड़े रही, पर गोड़वा तनी फैलावत रहे, नसिया चढ़ गई। गोड़वा गुरुजी, हमरे मुड़वा धोए दी, कौन गोड़े? गंधात है, ऐसे जीते जैसे जो एकदम। अनिल बहुत नालायक हो गया। तुम डंडा लाओ, तुम डंडा लाओ, तब ये अनिल। कहाँ से अंडवा लिया है गुरुजी? ये सर वो पागल है सर, अंडा सुना पे कर। तब का कहन गुरुजी? इतना बड़ा डंडा, डंडा का मारे बरे। डंडा का होए? तोहे मारे बरे। का गुरुजी? अंडवा लिया, आमलेट बने खाई है, गुरुजी खाइए। का बताई, हमार कोचिंग चल चुका है। ऐसे कई दिन चलाओ, हम इन्हन पढ़ावत पढ़ावत हम खुदे की पढ़ाई पढ़े की जरूरत पड़ गई। निखार दे गुरुजी, यही निखार दे। गुलाब जैसन खिलल बारू। अरे ते गुलाब जैसे निकाल रे। ये कुछ ना, ये गनवा याद आ गया, कहीं गनवा है। हमार एक विद्यार्थी सही बा, वो ननका। अबे तो हम एकर कुल काम ना है। पढ़त वढ़त ना है, दिन भर सिर्फ कॉमेडी वीडियो बनावत बस ये, और कुछ काम ना है बेकार। चला जाए। चैनलवा के नमवा का है, वो करे। का है जो बताओ? A to Z comedy video. तो आ दे, चैनल के नामो ना पता बे कबे पूरा। जय से A to Z comedy video. देखा, हम सब पढ़े थे, हमें सब याद बा। ई जौन बा का पता बा? कुछ नहीं पता बेका। अच्छा, काल का पढ़ाए रहे? कल का पढ़ाए रहे? हाँ। का पढ़ाएंगे? मैं मामा की यहाँ मामी गई रही। तो मत बोल बे, बैठ। कक्का किक्की। अरे वो जी काकी माई। काकी माई पढ़ा रहे हो? कक्का किक्की गुरुजी है ना, वो भी लिखते हैं ना एकदम। का संदीप? हाँ गुरुजी। काल तो तू कक्का किक्की पढ़ लिए रहा। हाँ गुरुजी। अब जान गया ही तू मन पास हो जाबा। हाँ अब गुरुजी। हिंदी छोड़ दे। हाँ। आज जौन बा इंग्लिश पढ़त जा। इंग्लिश? हाँ। हिंदी में पास हो गई, इंग्लिश पास ही हो जाए। हाँ, तो यहीं पर जौन बा आज तू ABCD सुनावत है। गुरुजी सुनाए? हाँ। के सुनाए? हम सुनाओ गुरुजी। अनिल, तू ना सुनउबा? कॉक माने मुर्गा। तै ननका? हम गुरुजी का सुनाई? ABCD सुनउबा? A for apple. नहीं। तू ही सुनावा। गुरुजी सुनाई? हाँ। A B C D E। हाँ। I J K L M N O P Q R S T U V W X Y Z। GF कहाँ चला गया? अरे वो GF छोड़ दे रहे एक महीने पहले गुरुजी। चुम्मा मांगे तो झगड़ा हो गया गुरुजी। बहुत बदतमीज हो गए हो। GF इसका बात कर रहे हैं, ABCD का। तब बतावे क्या है गुरुजी, GF तो कहा था। ए गुरुजी, बिजइये गवा मन करे कब्बे से आवत ना आई बे। तो का करत बा लैट्रिनिया में? जा विजय के लिया क्या बता, देखा का करत है। हम ऐसा लतखोर के लड़के बुलावे ना जाए। हम जाए का गुरुजी? हाँ संदीप, तू ये सार भी ना लतखोरे जावे के। अरे, एक गुरुजी एक दिन बहुत मार दे। बहुत तैयार। नाही, एका काल हम मारब। तू जा, जा लिया क्या बा। सरवा कहाँ गवा सरवा ये हरम में? अरे मालिश मिली ना चला गवा का? सरवा हम अब लियाऊ ना गवा। कहाँ गवा सरवा? चला जाए हम जाते जिलेबी खाए अटावा सरवा जाए। गुरुजी ना मिला। ना मिला? हम बताई गुरुजी कहाँ गवा बा? हाँ। आज देखी फोन में बतियात रहा का, या आवत है भाई तोहरे सरसैया में बैठ बहिर खा भाई। ना गुरुजी सरसैया में रे, उखिया में रे, डेरवा पे रहे रही। लागत घरे चला गए का? गुरुजी जहाँ तक चला। चला, काल आई तब क्लास लेवा। बैठ बे तैयार जी ना यार। डेरा डेरा नाच का आवत है, चल घर बैठ। छुआछूत लगाए देबे ही। ये बैठा बे। ना बैठा। संदीप, बैठ जाओ, तुम भी बैठ जाओ, बहुत नालायक लड़का। नहीं देखते हैं गुरुजी। गुरुजी के भाई पैसे भैया कि मारो, खत्म हो गए हमारा आदमी। आँख मार देत होई। नहीं संदीप, ये पैसा ज्यादा देते हैं। 50 रुपये दे दी तो। 300 महीना देत है, ऊपर से 65 रुपया अलग से रोज एक हफ्ता में। यार, गुरुजी, मार तो हाथ ए गुरुजी, होमवर्क दे, जाई। हाँ। हमार पहले दे। नहीं गुरुजी, जल्दी दे, हमार दे, ऑर्केस्ट्रा आ जाए, ऑर्केस्ट्रा देखी जाए। ऑर्केस्ट्रा देखी जाए। गुरुजी, गुरुजी, हमारा देख ले, हमारा देख ले। भाग नालायक, बैठो, बैठो अपने अपने स्थान, बैठो। ये किताब किसका है? अरे गुरुजी, हमें दे दो गुरुजी। नालायक, किताब पे होमवर्क दिया जाता है? कापी लाओ, कापी। हमें दे दे ना। गुरुजी, ओकर मत छुआ, ओमे मुर्दा लगा बा। अरे, गुरुजी के सामने मुर्दा तो बताऊ ने, मैं क्या रे? उनका चखना बड़े परेशान कर के। ए, ननका। हाँ, गुरुजी। कापी लाओ, होमवर्क देते हैं, कापी लाओ। ए गुरुजी, कापी ना आए बाबू। हमार दे दे, हमें जाई, हमार देर होता है। ए, मरबो खैरवे। नाहीं बे, बहुत मरवाए है तई गुरुजी से। ना खियावे? हम जात हैं। एक ही रोटी खियाए दे। अब उहे देखत है गुरुजी, देखत भई और कथौ करे। मुर्गी मुर्गा खाई ली, एक रोटी बस ले आई रोटी। गुरुजी के ललचबावत है, बताओ, बताओ। पहले कापी लाओ, होमवर्क ले लो, फिर कल खा के आना। अब ये पंडित है तो यार मुर्गवा कैसे खाती? हम नहीं खाते ना मुर्गा। ये सामत नंगरम छोड़ है। हम ना, गुरु तो अगर ना के, क्या के पत्ता गरीबा के। ले बे, अच्छा, हमरे कॉपी पिछवा के ले ले घरे, तोका उतरवा देबे। का ले लेबे? होमवर्कवा बे। लेकिन गुरुजी पिछवा दहा, आगवा मत दहा। हैं? तू बैठा, तू लेबा ओबा होमवर्क। गुरुजी, गुरुजी, मत दे, हमें गुरुजी हिंदी में दे, इंग्लिश में ना आयो। ई भरता है, झोंका, झोंका, दियो झोंक उठा। कबे कई दाईं बताई, कापी ला, कापी में ले, कापी हमसे तो गुरुजी, कल कापी ले आए थे यार, कापी खत्म। ले पकड़, और 500 घरे पहुंचाए दे हमारे। आज गुरुजी हमार किताबियन दे दे, कल कापी लेता हूँ गुरुजी। आज किताबियन दे दे गुरुजी। इनका देखा ये लिखी, देखा ये सादा बा गुरुजी, इतना, इतना। इन दे दे, कल की कापी लेता गुरुजी, आज पैसा ना आए। कल कापी लेता हूँ, आज किताबियन दे दे। दे दे गुरुजी, किताबियन आज। मसा भाई, खा रहा गुरुजी। आज गुरुजी किताबियन दे दे, कल लेता हूँ कापी। देखा ये सादा बा गुरुजी, ये लिख दे, ये एक दो लिख दे, गुरुजी, मार देता हूँ एक लाइन। लिख दे गुरुजी। मतलब गुरु तू है कि निहु, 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 निहु। बदतमीज नहीं तो। चलो छुट्टी करो। होली है। हमारे वीडियो को लाइक करें, लाइक करने में आपको कुछ नहीं जाता, कर दो भाई, प्लीज कर दो, कर दिया, थैंक्स। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करने में कुछ नहीं जाता, आप कर दो। सब्सक्राइब करने के बाद आप बेल आल पे क्लिक करें, कर देना, थैंक्स, दिल से थैंक्स भाई जी, आपको बहुत बहुत धन्यवाद सब्सक्राइब कर।